एक जने पता न कहाँ गए हन, खाए पिए के एकदम खियाल नाई बा, खाली दिन भर उहे बेटहना घूमी, दिन भर घूमे। ई न जनिए कि चली घरे दुआरे काव काटे पीटे, का करे के बा, का नाई करे के बा, तनिको कोनो चीज के एकदम टेंशन ही नाई बाटे। बलुक देश परदेश रहत न, सुकून रहत कि नाई हन। हैं? जब से आए गए हन, तब से एकदम, एक तो सास ससुर हमारे एकदम में, कब यहाँ से भाग, कब नाई घरे रहाई। आयो रे माँ। भाग भाग बितावत ह। अरे रुकी रह, इतना चाप के एकदम बटोर दे, ऊपर एकदम गर्दवा झाड़ देती हूँ। अरे दीदी, हम देखबै ना करे तू बाटू। तोरे काव देखात, काव तू देखत हऊ? अरे ना देखे तबन कहत हई, काव बरबरात रहू कब्बै से? उहे बरबरात रहत, घूमे निकराना और का। इहे त बात बा, सही बात। भैया का आदत खराब बा। सुत के उठ के सबेर में चला जाई, ना कहिया खेते गिरस्ती में जाई, तनी देखी ताकी, आउ बस खाली उहे चौराहा, उहे चौराहा पकड़े हैं, समझ ना आवत। तनी बोलतू ओलतू ना, तनी डांटा ओटा करा। का करी, हमरे बस के बान, जब वो अपने माई बाप के ना भन त हमार होइहैं, जे जन्माए सुन के उ नाई भन, त हम त कतौ दूसरे के हई। हम नदी गए दिन भर खाली घूमत, न खाए के खिया, न पिए खिया। हमें जब कमाए के ना खियाई पावत, त बिहान के लड़की लड़का हम हुआ लेत कैसे खियौत? यही मारा हम लड़की लड़का हुआवत ना ये बात कि एकर पहले हम नौटंकी देख ली इन्ने के, कैसे नौटंकी बाटे है। हाँ दीदी, बताई ने, तब अम्मा, हाँ देखा, आए रहिन हा गउँवा में के दू तीन ठो मेहरारू। हाँ। तब उन्हन से कहत रहिन है के, अरे गाय भैंस लाइ के पाले होई त दुई चोत गोबर हग दिए। और का बोल जाता, गोबर गोइठा होता। और ऐसन लाइ के का बोल जाता, घर में बैठाए ले है बहिनी कि का बोल जाता, ऐसे खूब बतियावत रहिन है के। आ हम वही लकड़ी तोड़त रहे दीदी, हम सुनत रहे, हम कुछ बोले ना, बोली त झगड़वे होई जात है। का करबू, कुल त एकदम सुख त अपने त लेत हैं, रुपया है, पैसा है, देब लेब, गहना गुरी कुल अपने त लेत हैं। बिहान हम दूसरा लड़का पैदा कर लेबे, तोहार भतरा खियाई, कोंकार भतरा खियाई, सास ससुर खियावा जइहन हलवान। हाँ बहन दीदी, लेकिन ठीक बा, लेकिन मेहनत कई के अक्कई दुई लइका होआ ले। आ बहिन, हम एक्को न होआई, जब तक एकर देख न ले, जब तक कमाई कुछ बनाई न ले, लड़कन लड़की विदा न बनाई ले, तब तक हम होआईब न। ताना सुनबू तब? ताना सुन लेब चले, लेकिन हम होआईब न। अगर बिहान के न कमाई खियाई पावे, तो कहाँ लेके जब मांगा बिहान, वहाँ रोडे पे मांगा भीख। हाँ दीदी, अच्छा ठीक बा। और छोटकी कब से गबा जात हई हम छोटकी की यहाँ, और जाई देखी छोटकी कहाँ बा, का करत बा, गबा कब्बे से खेते में। हम जात का होई काटे बैठा, आराम करा, करे दो का। अरे नाही, अब यही कही कही कि दोनों बड़ जेठान हमार बैठी हईन, आ तोसे तकिया लगाई के, आ हम चली खेते में। अकतौ पता झिटिकी ये बात चन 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 करी बहिनी, मंगिया के बरवा बीन के धई देई जानू। पातर छिची जी ये थैन जन खाए के थरिया फेंक दी सरका दे, आज चली गई खेते, कोनो ओजस ग होई खेते। ऐसे रोज खेते जात रही, रोज खाए थरिया सरका देत रही, ऐसे ऐसे लपलपाई लेत रही, गबर गबर खाए लेत रही। अरे अम्मा ओके बहुत डांटे रहिन है के त लागत बा तबे चली गए। एकदम सुत के उठी ने और एकदम अखिया मिजतई खोजत रही है के हंसिया। त हम्मे लागत बा ना सरसइये काटे गा बा। पहली बात कौनो राजनीति होई तब इतना सुत कुट के गइल खेते उ। अब हे दीदी बताई ने जाई, नहीं तब बूढ़ो राशन पता नहीं। आयो रे माँ। जौन होतन हम देख लेब, संभाल लेबे। वो हमरे से ऊपर हईन, छोट हईन त छोटे में ही रही हैं। अपने मन के तोहका बाहरे निकल, तोहका बाहरे ना निकल जब तक हम ना कहब। हम बढ़िया रही ना, हमार हुकुम चली। अरे दीदी, उहे त सही बात, तोहरे खिलाफ त हमें बड़िए डर लागत है जाए में जानू। अब फिर जानत हूँ, इहे दीदी सोचित है ना कि का बोल जात है, अब तोहसे जवाब करब, अम्मा से जवाब करब, सबसे जवाब करब ना, त कहीं हमरे बाबू और भैया से बताए त हमार बड़िए बेइज्जती होई जानू। हाँ, काउ बताई दिहे, बतावा हमरे मुँह पे बतावा, नहीं हम बताई थे, अगवा दे दई के। तै जो घरे में जो अपन काम कर, जवन करे के बने, आइहन त हम उनसे निपट लेबे। चला अच्छा ठीक बा दीदी, जात हई हम आ जे बोली कह दे कि जाके हमसे पहले निपट, कह जाके बड़की दीदी से निपट ला। हाँ ठीक बात है, हम बोलबे नहीं, हम दीदी कुछ बोलबे नहीं करब, तू ही जवाब देहू जानू। हाँ, ते मत बोल, हमरे लगे भेज दे। हम तो बोली ना पाइत का बोला, जानू जात हई हम। हाँ, ठीक है, जो काम कर आराम से। चले तनी हमहू कुछ कह ओइ लेई, लेकिन का बताई, अबे तक लन समझ में ना आवत कैसे लड़की लड़का पैदा करी हो। आज के जुग में इतना महंगाई बाटे, सोना चानी इतना महंगाई, बिना दिगड़ा कमाई न त का लड़की लड़कन के पढ़ाई कैसे, कैसे गहना गुरिया बनवाई, कैसे बेटवा रही त कैसे पतोह लिए बिने गहना गुरिया के। आजकल बिटिया आवत ही, नई नई नोसर आवत ही, नई नई बिटिहनी आवत ही, उन्हें के रिखिम रिखिम बड़ा बड़ा दू दू तीन तीन तल्ला चाहत पहिरे के, कहाँ से गढ़वाई? का बरबरात हऊ? बरबरात है तो चल गई। चलिए, हमार उहे का बाटे, गैस सिलेंडर भराए रहा, सुबेरे से खाए ना हो, एकदम मार कलकलाई जनवाए ना आवत हऊ गाँव देश। काहे ना जनवाए ना जावे तो जवन है कि काहे मंगा लेती अपने भाई से मंगा भाई बाप से का मंगा ली? बेटवा के भतारे कम, बेटवा भतारे कमाई त है से ताला आयो रे माँ। भाई बाप हमार बिना देहे लेहे बियाह कइ देहन, इतना दहेजवा देहन, बटोर के हलोर के धइ लूहू। बेटा, तोहसे ते अटबै न करी। अटबै न करी। अब कहे के मतलब जौन बताओ तो भरी ली। गैस सिलेंडर ना कहा, उहो भरी ली। गैस सिलेंडर ना भराई पावत। का बिना देहे, बिना देहे। तू दू ठे बिदा करू, का देहे बाटू। अब एक गैस सिलेंडर, अब मंगाए ना बुढ़ाओ से बिरयानी, करे मसक ली ना, तब पर खला थे इनकर भरा ना आई बाटू, चार ठे पाँच रोटी तो हरियावत रहे। निपुरत रहो, हमारा ये सरक तू मिली रहे, गाड़ी लाद दे, खटी गई, हाँ। हमें तो सरक गई। आज बहुत ते हमें पूछत ही नहीं। पूछे तो ना, बिना पूछे तो जिया था। ना पूछे तो का करे, छोटकी में बाटू, कहाँ जातू, कहाँ बड़की में रहा? जो, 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 भाग, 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 भाग करे हैं। अपन भाग, भाग नहीं। बेटवा के तो मोहनी कह देन, हमरे भतार कहिया रखना तो उ करते वाला सार है हम। उहे आज मोहनी कई बस में कैले हैं। तोहार आज होई गया। तोहार होई गया। काहे ना हमार हो जाए, अब बियाह शादी कर दो, हमरे हम ना। आयो रे माँ। बड़ा निक काव लागी। पैदा करब हम ई संस्कार ना देब कि मेहरी के लाते तारादारी आई। थपड़ियाई ना आई। हाँ, थपड़ियाई देबे करबू अब। थपड़ियाई ना आई। अखियस फरियाए लाग बा तोरे ना, फरियाए लाग बा। हाँ। कह दिए। हाँ, फरियाए लाग बाटे। थपड़ियाई दे। बिना इहे दिन पछोर मुँहे, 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 मुँहे में, मुँहे, मुँहे थपड़ियाई दे। थपड़ियाई दे हैं, आई हैं। गैस ना घंटा बनाए दे, खाओ आ, संझा सुबेरे ऐसे पटपटा, ऐसे पटपटा, जैसे तू भीतर मंगाए खात हो, वैसे हम मंगाए खाए ले जात है। चलो हम मंगाए खाए ले, हाँ। हाँ, जो खाए ले, जो, जो खाए ले। अरे ना, का भगवान देते रहा, तनी ढंग के सास देता, ई का अरे, ऐसे भगवान, हे भगवान, ऐसे कर, ऐसे नटी पतोह है आई गई। हाँ, नटी है, नटी है, तबे ठेकान लग गए तोहार, तोरे बेटा का, आयो रे माँ। तोरे बेटा का ऐसे चाल रहा, कौनो रातिन ना। अरे, बड़ी सुंदर का बात। खपटैया, ई खपटैया बतियावत खपटैया बतियावत बा। हमरे बेटवा के आगे देखे लायक ना बा। हाँ, हाँ। भाग, भाग, भाग। हाँ, लौके लाग हवा, फरियाए लाग बा तोहरे, तब निपुरत रहो। छोटकी पानी नहीं का, छोटकी हम उठ जा, डोल लग कि ना, तब तो छोटके छोटकी। तबे बाकी तो है ना पूछती नहीं। हाय करता बाबू, तबे ना पूछती। मर जाओ तो एक लोटा पानी ना दे अरे, हाँ, जाओ, ई बिटिया कन जा, तो कहाँ दो चार दिन रहा बिटिया? आयो रे माँ। अरे, गठरी तो बांधा था, वहाँ अरे, गठरी तै ना बांध के लई आउती, लई आउती, गठरी दबका, दबका के धई लेती चोराई के। दबका, दबका, चोराई, चोराई धर। मोर हे ही बपवा दे, मोर हे ही भाईवा दे, मोर हे ही माई दे। माई, माई, माई। हाँ, तो हमरे भाईवा बता। आयो रे माँ। जा, जा, एकदम जीव भी आए के बाटे तो से। हाँ, जीव भी आए के जो भागी। से नटैया बे पार हो जा। ये मना कहा था ना कि पटक के झटवा। जू। हाँ, समझा दे तोहर। और कौन तोहरे सहुरवे बा? हाँ, ये कहत रहे ने, हमें दे देती पैसा ने, उनका उधार ले दे देत रहे जौनों की। केकर उधार ले है? और जो रहे मोटकी भौजी। अरे नद्दी गाड़ू, एको तो भौजाइन के कम से कम तू छोड़े होते तब तो जानी। कौनो भौजाई ऐसन गाँव में न होइए छिनार जौने कि तू मतलब छुए छिड़के न हो। कस्टमर I, customer. ए बहिनी, ए। का बहिनी? हमके गोइठी चाहत रहा। हाँ, हाँ, चाहत बा तो ले जा। कितने के देत हऊ? अरे बहिनी, ज्यादा महंग नाई बा। हाँ। ओइसे 15 रुपये के एक गोहरी बा, इधर ये ना बा। हाँ, देख लो, 15 रुपये के एक गोहरी बा। कोहो बहिनी हो, ई गोहरिया कथुआ खाई के, छेड़ी खाए कि गदहा के? अरे टेंशन मत ला, एकदम देसी गाय के हो, मिलावट कुछ ना हो, समझू? सूंघ के देख ले, सूंघ के। हाँ, एकदम तगड़ा माल हो। हाँ हो। जैसे हमार मेहरारू सुंदर बा, वैसे हो माल एकदम बढ़िया हो। अरे भैया, यहाँ मेहरारू सुंदरता, मेहरारू के चूल्ही में ना डाले के बा, गोइठिया चूल्ही में डाले के बा। अगर 10 लोग बतावा, 10-15 बात। आयो रे माँ। नाही, गैस सिलेंडर न लेबै, हमरे ओतनी औकात ना, हम बहुत गरीब परिवार से बाटी जानू। तब का चलिए, जब ना लेवे के रहत। अरे बड़ी, भौजी, बतावा, जितना हमरे औकात रहा। पैसा गंदा हो ना, तो हम बाड़ी टेंशन मत लू। सही के? हाँ। हाँ, नदी गाड़ू। नहीं। आयो रे माँ। मेरे लड़के के ना हो तो तोहार होई, सनकी मटकी मारे लागू, तोहार हो जौन हम कहाँ जाइए उन्ने। अरे बहिनी, का सनकी मटकी, हम्मे का मालूम तोहार आदमी जिंदगी जनम के छिनरा बाटे। हम तो अरे, नदी गाड़ा छिनरा बा, तोहरे ना बुद्धि बा, तोहार कहाँ जाइए? अरे बहिनी, हम्मे देखा छिनरेपन करे के ना बा, तू हम्मे दे दा, ई हाँ, तो ऐसे जौन लेवे आए हुए लेके जा, दूसरे कुछ दिन लेके जा। ए, इतना बेइज्जती करबी हमार, हम जाती घरे, ठीक ना? हम इतना बर्दाश्त नहीं करब। हाँ, नदी गाड़ू अगर घरा गया था, इसे लतवा का इंतजार। आयो रे माँ। आवा हे भैया, गिना हो। गिना। ये बगलावा, ये बगलावा। भौजी हो। हाँ। टेंशन मत लेना। हाँ, हाँ। वहाँ बड़ी बड़ी गोइठी देब छाँट के। हाँ। और जवन हो ना, अगर मैं पूछे ना, बता दियो, मैं 10 लिहे, ऐसी 10 है, हाँ? हाँ। तो हम 50 के दे देता ही टेंशन ए, मत। दे द भैया, उहे फायदा बाटे तो झूठ बोले में कहाँ भगवान का बोलते दंड देई है। हाँ। हाँ, भर द, भर। करे नदी गाड़े। अरे भगवान, हम कस्टमर भगवान भी। आयो रे माँ। अरे बहिनी, हम कहे अब अपने हाथे भरा, तू कहबू बेईमानी करथिन। हाँ, तो का एकदम सटा है, हमरे लगे रख के छटवा नदी गाड़ू बंद कर देने। अच्छा, नहीं, ठीक, ठीक। कहो हे भैया, हाँ। मेहररुआ गुलाम है या का? नहीं, मेहररुआ गुलाम नहीं, हम मेहररुआ गुलाम नहीं, मेहररुआ हमार गुलाम है। अरे भैया, लतवन मुकवन खात है, लात है, कहत है गुलाम है। ए, तू जवन करे है, ओके करे, हमरे मन से तू चढ़ावत हो, तू तोरे इतना बुद्धि ना बाटे। अरे बहिनी, हमरे बुद्धि, हम बुद्धि हमार देखा, है देखा, है पहले है देखा, 15 गोइठी ले है, एकर दाम काम बताई दे। हाँ, 15 गोरी ले आओ, 1500 दे के जा। 1500 दे के जाई? हाँ। अब जा, पगलान हो का? इतना पैसा कहाँ है तुमसे? इतना सुंदर है, बतावा तो कम कर दे। ले चाटा, पैसा ना बहिनी, आयो रे माँ। तोहार हिसाब कई दे। देखा, 15 रुपये के गोरी बा, हाँ। वही हिसाब से जोड़ के हमें देख जा। ए बहिनी, तो बड़ी रुपया बड़ी ठगत हऊ। हला ले आपन गोइठी पकड़ा, हम जात हई, हाँ, पता अरे बहिनी, हे सुना, इहाँ आवा। चला, 10-20 रुपये कम दे दे, ले जा। आऊ, आई गऊ अपने औकात पे। चला, अच्छा, ठीक बा। तबो इतना हम ना लेबै। हाँ, देखा, हम 10 रुपया की एक गोइठी बेचत अब भैया, अब तू 12 रुपये से नीचे ना दे, जा ले लही, जा। हाँ, हम ना ले, हम जा, जा, जा। जा ले लही। आवा तो हम दे दे। अरे नहीं भैया, अपन मेहरारू संभारा तू, हम ना लेबै। जाना। अरे, ई सुअरिया रही, कुछ बेची न पाई, समझू? हाँ, नदी गाड़ू, तू रहबा ना, तो ये ऐसे लुटाई देबे, ये भगते, भग, भग। जहाँ देखे आयो रे माँ। हो, देख ले, ई हाल वैसे बढ़िया हम अकेले बेचब, जा। देखी ते, के ना बेचाते, देखी ते, जेकर गरज लगी, आई ले जाई। देखा, अब वो नहीं आई है, फिर दोबारा आई है, ले जाई, दीदी दे दे, दीदी दे दे। कदम हम भगाई दे मार के, लेबे नहीं कर।